ए मलकनिया, पानी लाओ रे, एक गिलास। भगवती गाड़ू, ई बतावा। अरे? तोका कोनो काम है? हमका रोड के किनारे जमीन चाहिए बस। अपने बाप से जाके बोल देहा, हम तोका यहीं पर पिलाई न पाऊ। एके जान लेहा भगवती गाड़ू, तोका यहाँ है पानी पियाऊ। जमीन जब तक नाम न करउब्या, तब तक तोका पानी एक पैसा के न मिले घरे में। नरभस गाड़ू, भगवती गाड़ू, जा यहाँ से, जा, जमीन जमीन लिखा जा। साला मेहरारू को तो गोरी हो गई। आज नरभस गाड़ू, आ यहाँ, यहाँ आज जमीन, क्लियर कइ के पानी पी जाइए। सारे के जमीन ही वाला आज हिस्सा लाइन के रहा। आज जल्दी क्लियर कर दे। पानी से ठाढ़ हो गई, ठंडी पानियो ठाढ़ हो जात है। ए भाई, यहाँ आवा। का भैया? का भा? अब हमार तो हाथ चल ना पाए। का बतिया भा भैया? ए बतिया का, हिस्सा लेके आए हमका। कहाँ वाली लेबे हिस्सा तू? रोड के किनारे वाली। ई बताओ भाई। हाँ। तू ही लक्की भाई है? हमका चाही बस, हम कुछ ना जाने। हमहू तो भाई नहीं। हम जान तू भाई है। जब तक माई बाबू हैं, तब तक भैया हिस्सा ना बटे। काहे ना बटे? हमका चाही रोड के किनारे माई तो चली गई ना। बचा है बाबू, तू लगत है बाबू खाई लई। हैं? बाबू ना खाए, तोहे पास तो रेलवे जब तक बाबू जियत रही, तब तक हिस्सा ना बटे भैया। अब तू ही अकेला ना है, जानता है? हाँ। तू ही अकेला है, हमहू ही, हमारो हिस्सा हुआँ लागे। कैसे तोहार लागे? तोका का? तू तो, तोहे जमीन बाटे, तोहे सब चीज बाटे, रेलवे में तोहार सरकारी नौकरी लाग बा। अरे तो नौकरी लाग बा, घर खर्चा ना देखत है हम, घर खर्चो के तू चलावत है? आय, तू घर खर्चा देखत है, को माई बाप फुटी कौड़ी दे, हाँ? हम कुछ ना जाए, चल से बाबू से बात के आ जाए, हमको कराओ क्या है तो। बाबू के परेशान नहीं करा, बाबू तबीयत खराब। शांत रहा बस तू। बाबू तंग नहीं करा, हम तुमको बता देता है। शांत रहा बस, चला। बाबू एक पैसा दवाई तू कराउबे ना, तो कुछ हो जाए बाबू, के दरोगा लग जाए। हम तो अपना मतलब है। ये जान ला, बाबू को बताओ, तू बताओ। तनिक होश में बात करा हमसे। तो सिर्फ कहा भाई कि बेहोश बात करे भैया। हाँ। हैं? हमका लिखवावे का है बस। भाई है, हम बहुत प्रेम से बतलावे। हाँ, चला, चला। चला बाबू, चला। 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 बाबू, सुन ले, रोड के किनारे वाला जमीन हमरे नाम होए के चाही, हम कुछ ना जानी। क्या बात है सर, क्या बात है सर। का होत बा? बाबू, अब जो इनका मेहर भरे होए, वो यार की वादत है। बात तो सही है। हमका ओसी ओसी ना इनका मतलब माई बाप से ना प्यार है बाबू, इनका खाली मेहरारू से प्यार है। माई तो खाई नहीं दे। देखा एक बार बाबू तो विधवा बैठा है। एक बात सुन ले, जब तक हम जियत रहब, हाँ। जमीन न देब। काहे ना देबे? कैसे न देब? काहे के? हमार बनई जमीन है। हमका कुछ ना, हमका रोड किनारे चाही बस, इनका ना मिले। ना होई जाए, हम अपने यहाँ लग देब, तोके एक जमीन एक धूर न देब। बाबू जान ले अब तू। काऊ जान ले भाई, यदि जमीन देगा अपन जो ना कटाई ना। हमका कुछ ना पता बाटे, हमका बस जमीन चाही बस। ना, ना बाबू, मेहरिया फुसुक दे बा। ए? का बा? हमें मेहर के बारे में बोला छे तू। छोट भाई है। ए सारे, अबे हम जियत ही, हमरे जियत भी ये करत जाता तू सबे, हैं? मतलब मेहर के भाई भाई जो ना लड़ाई करबा। अरे यार। ये दिन देखे के बचा है, हमका बुलाई जाए। बाबू, ऐसन बात ना है ना, वो जमीनिया हमारे नाम लिख दे बस तू। जमीनिया ना लिखे बच्चा, एका जान ले। जान ले बाबू, गलत हो जाए। जमीन बिल्कुल ना लिखे। गलत हो जाए बाबू। नहीं तो करबे का यार, का करबे? गजब बेइज्जती। बाबू, अब मूड खराब होता है हमारा। करबे का बतावा? उचार लेबा बाबू तू। हाँ? करबे बतावा? उचार ले दे। बाबू जान ले तो पेल दे, जान ले। मूड ना खराब कर हमार। ऐसे लड़के पैदा करे, हाँ? ए! बाबू को हाथ लगाबे ना, एके जान ले हाँ तू। ए, जमीन, बाबू। कहो तू यार, इतना नाराज नहीं करिए, हाँ? हमका जमीन चाहिए बस। गजब बेइज्जती है। जमीन एको न मिले, मार डावा हमका, जमीन न मिले, मारा हमका ले मार डावा। बाबू इनका ही बड़े पैदा करे यहाँ तो, हैं? यही है। जा भाई, तू छोट भाई यहाँ तोर पर हाथ ना उठा सकी था, ना भाई तुका मार के लाल कर देत वहीं हम। तोर चलते माई चली गई, अब बाबू रखे यहाँ चला जाए, हैं? का हमका ई भी न छोड़ गऊ, तू हमहू के अपने साथ में बुलाए ले, तू बतावा। बाबू शांत रहा तू, शांत रहा तू। बार बार मिल जाई धन दौलतिया, दोबारा ना मिली, हाँ दोबारा ना मिली माई बाबू के सुरतिया, दोबारा ना मिली माई बाबू के सुरतिया, दोबारा ना मिली। तू भाई है? हमसे माफी होई है, गलती होई है हमसे। तू भाई है तू, है? माफ कर दे बड़का भैया। अरे बाबू, हमका माफ कर दे। अब का, अब तो हमका मारे उड़ गया, तो हमका, तोहरे सारे ऊपर हमका संकट है, हमार गदेला हो ही नहीं सकते। अरे बाबू। पटी जाए, भाग सारे मेहरी गुलाम। चला बेटवा। बाबू। चला हम तू चली। बाबू, एक काम करा, अब जमीन अपने जितबे जमीन बाबू नाम जिन करे जब तक तू जिए। चला बेटवा, भिजा दे तू तहसील। नहीं बाबू। अब जमीन तोहे नाम करा। नहीं बाबू, हम भाई के हिस्सा ना खाब, लेकिन इनका सबक सिखाई देहा, तब हमका जमीन इनहू दे, हमहू दे, हम अकेले ना खाब, भाई इधर ना खाब। बा बेटवा, कोनो परवरिश में फर्क पड़ी। एक बेटवा तू है, जैसे राम है, उ जो ना एक बेटवा उ है, देखा पता ना है कैसे पटी। चला, का करबे? चला, अब ढेर दिमाग टेंशन नहीं लेवा करा, ठीक है? हम जब तक जिए नहीं, तब तक तू टेंशन नहीं ले, बस। चल। शाबाश बेटा, बहुत बढ़िया।